राजा, तू धन है, हम ही। ए राजा, हमसे ज्यादा रोज किन दिखावा। आज महारानी साहब बताए देब ना, तोहर गड़िया झाड़ देंगे हम। अरे महारानी हमार पत्नी है कि तोर? महाराज हम ही, हमार कोनो गिनती ना है ना। कहाँ गए मंत्री? मंत्री? अरे मंत्री, महारानी ना देखाती है। अरे मंत्री वो सार ना देखात बाटे। हमका लागत है कोनो गड़बड़ त ना होत बा का? चल जल्दी से, चल, चल। नहीं, महारानी, राजा कहाँ गए? राजा गए हैं चिरई मारे। अगर कहे यही हिरन मारे के, अगर चिरई मार के लई आए न, उनकर मारत मारत न गाड़ी के पूरा बकला निकोल। अच्छा, तू बहुत नीक हो तब तो। हाँ मंत्री, तू तो बड़ा नीक लागत हा। महारानी, हम तो ऐसे एक ही बात बताई तुमसे। बतावा। बिगड़बू ना? नाहीं। हम तोसी बहुत प्रेम करी थे। इहे त हमहू चाहत हई। कुछ कहते इनका। अरे, ई तो मंत्रीवा भोसड़ी वाला हमरे महारानी के पटाए लेहेब का? अरे सिपाही, अरे। लगते ही बाटे। अरे जल्दी चला, नाहीं तो हमार पत्ता साफ होइ जाए। जल्दी चला। अरे जल्दी आवा, नाहीं तो वहाँ देखा था कि हमार पत्ता साफ आ गा। ए, तो यह हमका अरे जल्दी चला। आउ का, तोका एक बात बताई? उ भगवती के लूटे में कौनो काम ना करे। बनाए रहब, आए एक टाटी हूर ले, तोन फुलाए के आराम से निकल ले चिरई मारे। अच्छा? महारानी, ई का होत बा? का मंत्री? अरे तू तो हमरे महारानी के फंसाए ले आ। हम कुछ ना फंसाए। तब ई का होत बा? अरे हमका त कहा कि महाराज तू वहीं जौन है लखा, हम लैट्रिन कइ के आवत ही, और तू चला आया चुप्पे से हमरे महारानी के लगे। बोलाई है। महारानी तू हमार मेहरारू हो, तू मंत्री के साथे नैना लड़ावत हो। तोका के बोला से? तोका के रहू रहू ना? क्या बता तो कौन तोका? अरे महारानी, वहाँ एक्को हिरन मिलत ना रहा। तो यही मंत्री लगा रहन, कहे लैट्रिन कइ के आवत है, और देखत है हियाँ चोंच लड़ावत है तोसे। चोंच लड़ावत है? तई देखे है, हमार झूठे बुराई करता है। अरे महारानी, गलती होइ गई, गलती क्षमा, गलती क्षमा। आदेश करा, का करी? जा, जहाँ लग रहा घर है। वहाँ मिलत ना है कुछ। अंतई जगह ही जा तू। नहीं, समझ जाही अंतई जगह ही। अब ठीक है, चला तू, हम सब तोरे पाछे चला। पाछे हमारे गाड़ी के पास सुंघ जा बा। महारानी, इतना गुस्सा नहीं करे, मरहा दे। तो क्या कहे बोले के? हमार और इनकर आपसे मैटर है। कल काहे का होता है रे? निकला जल्दी तू, निकला जाए, खाना वाना बनाउबे। हमार कपड़ा पछाड़ रहे हैं पूरा बढ़िया से। जात ही महारानी, पछाड़े रहा भाई, खाना पीना बनाए रहबे, जात ही। जा निकले ना, दाग बा तोहार, अगर ना पछाड़न तो गोड़वा तोड़ब। महाराजवा तोहरे मूड़े ज्यादा चढ़ गया होगा। हाँ, एका सुधारे के पड़े। चला आवा चली मंत्री। चला। उ ज्यादा ही मूड़े पे हमरे चढ़ चुका है। चला। अब चल थई सरदार के बतावा इनकर। हे मकसूनवा! का हो रे? सरदार कहाँ बाटे? पता नहीं, टांग फैलाए सोवा है पेड़। ए सरदार! सरदार! ए सरदारवा! ई भोसड़ी वाला आराम से दारू पी के सोवत है। सेनापति के साथे महारानी घूमत है। सरदारवा! ए सरदारवा! ए सरदारवा, भोसड़ी के! उठा था नहीं, नहीं। जंगलवा में ना। सारे भोसड़ी के सरदार की हम है। अरे सरदार, सरदार। पता है नहीं तो का? का? वहाँ जंगलवा में ना सेनापति और रानी ने सथवई टहरत रही। आहा, रानी। हाँ। मजाक ना करता ही। तू का करबा महारानी के लइके? अरे सारे बियाह करब, और का करब? अच्छा? सरदार, हाँ। महारानी यही पातर के, तू इतना मोट हा, मोटकी कौनो हेरते महाराज। ए! अरे महाराज। नहीं काट दे। चुप रह, चला। सरदार, अब लेट चल रहा, जल्दी चला, महारानी पकड़ी जाए। चली जाइए वो साहब। अब। कायदे चलू। का भा? ये कुल तो डाकू आ गए। तू चिंता जिन कर, देखा था कितना बड़ा औजार ले बाटी, एक तीर मारब ने, लाल उतर जाइए। तू चिंता जिन करा, चल तई घरे, ओसी नदी गाड़ पूरा करवा, तू मेरे साथे बैठे रहे। हाँ, सही है, सही है। चला। चला। आज नदी गाड़ वगैरह न करिए, आज तो ए, महारानी, महारानी, ए, ए, मंत्री। अब डाकू भाई। अरे, चला, चला, चुप, चुप। ए, ए, महारानी। ए, डाकू भोसड़ी के। सरदार। अरे, महारानी छोड़ दे, ना तो हमें पेला भी नहीं भागिन जावा। ई भोसड़िया वाला कुछ ज्यादा चौड़ियात बाटे डकुअन को पर। भाई, ये तेरी ये गरीम डाल ना, पेल के बाहर कैसे निकले? बता देता है भोसड़ी के। अब की बिन बोल तोहर महारानी के भाई गटइये उड़ाई दिए। महाराज! ए, सेनापति। का भा? नरम नरम चमड़ी आराम दबाया। अरे महाराज, आराम से दबाई। अब आया ससुर मरबे करा तो का? का सरदार? हे रानी, तू हमार हो, हम तहार हई। अरे जाए, जाए, जितना गला फौज चल रहा। ई हमार इलाका है। महाराज! और महाराज सुन ला, अगर ज्यादा गला फाड़ चलाबू ना, जान तू महारानी हमार सैनिक बहुत खतरनाक है। यही। महाराज! महारानी का आवाज है? हाँ? महारानी का आवाज है, किधर डाकू को पकड़ ले। अरे हाँ, ये तो महारानी चिल्लाती है। अरे महारानी बहुत तगड़ी है, उनका क्यों ना मार सकत? उनके आगे चरचा डाकू सब फेल हो जाए। वो तीर चलावे में बहुत माहिर है। वही हमका रोज सिखावत हन तीर। अरे हमरे महारानी नहीं हो, लागत है कौनो मुसीबत में है। आवा जल्दी से, अरे जल्दी से आवा। महाराज, महाराज, ये महारानी बहुत चला, महाराज। मारा, मारा सेनापति। हाँ? महारानी? ये बतावा, हमका सब तो वहाँ से कहो कि चला आज मुजरा के नाच देखवाओ। अब मेरा चौबू, अब देखा ना महाराज कितना काम आए, ना आए होइत ना, तो वहीं गए रहू। ए, नहीं फंसाए ना हमका। हमका फंसाए हैं। हमका या मंत्री बा भोसड़ी वाले के ऊपर पहले शक रहा। मारी एक गदा। मार एक गदा। ए, ए, सुन ना। रुका, रुका सिपाही, हे मंत्री। हाँ, गदा है ना। तू हमरे महारानी के फंसाए ले बाटा, हमार पत्ता साफ करे जाता है। नहीं नाते हमका तू अकेले छोड़ देते हैं, इनका बहकाए देते हैं। अब महारानी के साथे हमेशा तू ही घूमते हैं। देख लू महारानी, इनके के हम चलो फंस गया हूँ ना। तो हमका बहकाए है ना? क्यों रे? कब इनका बुराई करावत रहे ना? बस। देख लू महारानी, हम महाराज ही। आखिर तू ही हमका धनुष बाण सिखाऊ ना? देखे कितना काम दे, डाकू का अकेल भगाए दे ना। अकेल थोड़ा हम ही भगाए हैं हमारे राजा। अरे महारानी, तोसे हम बहुत प्रेम करते हैं, पहले हुआ बहु, लेकिन तू हम मंत्री वक्त बहकाए हम चली गऊ। लेकिन तू तो राजा की बुराई करत रहू पहले। हम नहीं करत रहू, हमका बहकाए, बहकाए करावत रहा। अब जिन के रहना ला सिपाही का पकड़ा। हम कैसे चली बतावा? अरे हम ही महाराज, तोका अपने कोरा में लिया चला महाराज। हाँ महारानी। चला जल्दी ले आए के। अरे, आज पहली बार महारानी तोहका कंधा पे बैठा के सैर करावत ही। अरे वाह महारानी, अरे वाह। लकड़ी वाला आइ गवा, हमार पत्ता साफ कर दिया, हम महारानी फंसा चुका रहे। ए मंत्री, हमरे महारानी के बैठावा। बैठा महारानी। ए पे हम बैठ चली। अरे हे मंत्री, हटा, हटा, हटा। हटा, अबो लखा तोहरा पत्ता जोड़े का? अब ना जुड़े। अब हमरे महारानी हमार हैं। आवा भैया सिपाही, बैठा। हाँ? तू जा भाड़ में मंत्री, तू हमरे साथे धोखा किहे हा। महारानी मुड़ा बैठ ली। ए, मंत्री, होश से बात करा। आवा पैदल ही महल में आवा यार, तोका बतावत ही हम सब। चलू पैदल, हमका फंसाए जवन रहा।